देख लियो दहिजरू क पुतऊ का, देख लियो कैसे परा है पी के हियाँ, देख लियो तनिका है, यह मेर पी के परा है। बताओ, गए रहे हियाँ ये संझक कहिन जाइत है हम तनिका खेत टहरि आई, अब आए हैं दहिजरू क पुतऊ यहाँ पी के परा है, उल्टा है, मरा है दहिजरा क पूत। का करी हम, यसे बहुत कचाई गा है। बाबू तुहीं समझाओ यन्हें, यन्हें तुहीं समझाओ, हमरे बस के तो है नाहीं। लंबरदरवा रे, हे लंबरदरवा, उठ जा, उठ जा, बहुत सारे ते तरक्की कर चुका है, उठ जा। सारे तक हियाँ पी के आके पराव, तहार ऐसी तैसी जय मारो सार हियाँ। हमरी इज्जत तनिको एक पैसा ख्याल ना है ससुरा। गाँव में कितनी इज्जत करते हैं हमार सब, लेकिन तै सारे हमार पूरी इज्जत मारे ही डुबा के धई दे। तहार ऐसी तै, उठ परो नहीं, हुमुक के चढ़ी बैठा भी ससुर तुहैं, उठ परो। का हुआ है? का हुआ? बाँस चिल्लात हूँ नाथ भाई नहीं के, हैं? का हुआ बताओ? मने यार, परा ना है जानो। अब का है, गए रहन एक ठो पार्टी रहा तो वहीं में थोड़े ज्यादा होई गए तो का करिया? अब आउते रहन घरा भी कौनो मेर सिपिल के गिर पड़न तो बताओ हमार कौन गलती है दादा? देख लियो, ये देख लियो कैसे बहाना मारत है ये। पी के आए है, कहूँ गए रहे है, हमसे कहिन जाइत है खेते, आवा हियाँ पी के परा है। देख लियो, बहाना मारत है, बहाना हेरत है बचे के मारा, ठीक है? बहाना मारत है, इन्हें समझाओ, नाहीं तो हम भैया यानी के जाती हम चली जा भग के नैहरे, ओकरे बाद ही तोरे दुई जने बनायो खायो, हम नाहीं जानित। काहे इतना सारे घुमावत है, फेंकत काहे इतना? हम नाहीं समझ पाई, फेंकत काहे इतना? ससुर गए रहो, जब पी के आओ तो साफ साफ कहो, पी के आए का में ससुर नहीं के, जब तुम्हें पूरा गाँव जान के, पूरा टोला जान के ससुर निहायत बेौड़ा नहीं करे, नास भय नहीं के, मारे पूरी इज्जत धंसा के रख दे, का बताई तुम्हें। देख, देख, उठ जा, उठ जा, और चल सारे, चल घरे तनिका फ्रेश हो सारे, तनिका तोकर मसाज वसाज कर दी हम तका घरे। त सारे बांध के तुम्हें मारे वाली काम किया ससुर। चल, चल सारे उठ पर, उठ पर, ना हुमुक के चढ़ी बैठब सार तुम्हें हम। देखो बप्पा, यह शायद हमार दिमाग एक पैसा काम नाहीं करत बा, और बीच में तू ऐस पैस हमसे बतवाओ ना, नाहीं पटक के हुमुक के और चढ़ी बैठब, जाने रहो। फिर हमें ना बताओ कि ये तू जानो तो हर काम जानी, ठीक है? चला जाओ तो सब चला जाओ, हमारे बहुत ज्यादा दिमाग के साथ चढ़ा हुआ बा। चल रे, चल पतोहिया, एका सारे के मरे दे, मरे दे एका सारे के। ई सार मरी जाए तो अब्बे ठीक है, कौनो काम धाम के तो है नाहीं ससुरा, कुछ न करे न धरे सार, खाली पी के बेउड़ात है यारी वारी और यहाँ लफंडई करत है। चल, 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 आओ चली, एका सारे की मरे दो, मरे दो सारे की, लहास एका सारे की गाड़ दिया जाए। देख लो बा, देख लो, पूरा हाथ नहीं बा नास बा, हमरे बप्पा के पूरा हाथ है हमें बर्बाद करे में। ये नास बा सोचत है कैसे हम बर्बाद होई जाए, हैं? कैसे बर्बाद होई जाए। जाओ, ठीक है, जाओ, हमें अपने हाल पर छोड़ दो, हम आपन देख लेब। जाओ, तो सब जाओ, भाग जाओ।